भैया, सुबेरे सुबेरे के टाइम ही पानी बुंदियात है और बजत है 5। अनमोल पांड़े या कोने के खड़ा मिले हैं हम, तो का कीन जाए? 5 नहीं बजे थे, बजे थे 7। 5 बजे थे, झूठ ना बोलो, 5 बजे उठ के चला आए हो है। सुबेरे सुबेरे लड़कन का स्कूल रुको, टाइम में दिखाई दे, मोबाइल आउर धरे हैं। ये 5 बजे झूठ बोलत आए हैं। या देखो बे, या पढ़ लो भैया। 11 बज के 8 मिनट होत है। 8 बज के 11 मिनट होत है। तो देखो, जिम्मेदारी बहुत बड़ी चीज है। लड़कन का लाए है भैया स्कूल लड़कन छोड़े। का ना है, जिम्मेदारी ही यही मेरी चीज होती कि स्वयं आदमी जागे लगी। अब जेके बाप दादा करोड़ खाड़ करे धरे हैं भैया, तो 11 बजे उठत हैं, मसलन के बिट्टी से। जेके चेला चपाटी ले जात हैं छोड़े। भैया, चेला चपाटी तो हमार तोहार मामला ही चेला चपाटी एक चीजिया और भी करते हैं।